अरे दादा हो दादा, ई तो उठते नाई बा हमसे। बड़ा ओजन बा रे दादा। एक्के घाव तो केरवा तुरले है, तबो बहुत ओजन होई गवा। अरे दीदी बहिनी लोग, हम चार दिन से नजर रखे है कि दखिनहिया कहियो खेते में ना आई, तबे हम तूर के लई जाम। और पूरे खेते भर में सबसे बढ़िया बढ़िया केरा इहे रहा, जवन आज हम तूर लिहन। जल्दी से ले चली घरे। कहिए से हमार मन करत रहा केरा खाए खातिर। बनवारी दहिजरक पूते से कहे रहन कि जाओ बजारे से केरा लई आओ। ऊ दहिजरक पूत बहाना मारत रहन कि पैसा नाई बा। तोरही लोग बताओ भैया बाबू लोग, इतना बढ़िया केरा फरा बा तो केकर चोरी करे के मन नाई कही? ओहो दखिनहिया के खेते में, जौन हमरे बगलिए बा। भैया बाबू लोग, तोरे सबके विश्वास नाई होई, रोज हम दखिनहिया के खेते में चार चक्कर लगावत रहन, लेकिन भैया बाबू लोग, हमें कहियो मौकवे नाई लागत रहा। लेकिन इतना मन करत रहा, इतना मन करत रहा केरा खाए के, बस हम चली नाई तो तोरे सब जनते है कि दखिनहिया कितना हरामिन बा। जैसे देखी वैसे गरियाए के शुरू कर दी। आज तो मन भर के केरा खाब। तोरे लोग देखते हो कि केलवा पाकी गए बा, एक नाते सोचत है कि ओसे बच के रही, ओसे पंगा लेवे लायक नाई बा। दखिनहिया गारी में एमए, बीए, पीएचडी करे बा। और हाँ भैया बाबू लोग, तोरे सब दखिनहिया से ना बतायो कि बड़की जीजी तोरे खेते से केला चुराई के लई गई हैं। अरे के हो हमरे खेतवा में? अरे भैया बाबू लोग, लागत बा दखिनहिया खेतवा में आई गए। अरे जल्दी से हम एका अपने पिछवा चुरवाई दे, ताकि दखिनहिया देख ना पावे। रुको, तोहरा के अब्बे हम बतावत हई। अरे और उ तोरे पिछवा का होए? तहीं हमरे खेतवा के सत्यानाश कर दिए है मोटकी। बताओ, तोहरे अलावा यहाँ के बा और के तूर के रखी? तू कैसे कह दू कि हम केरा चुराए आ रहन? दखिनहिया भतार काटी, हम ना जानतन कौन तूर के रखे बा। हम खाली देखे आ रहन कि केला वाला पाक बा कि नहीं, और हम ई नाई तूरे है, पता नहीं के तूरे बा। अरे अगर तू नाई तूरे है तो चलो कसम खाओ। का कहे रे दखिनहिया, एगो केरा खातिर हमें कसम खइबे? अरे वा दिना हम तुहें गजरिया के हलवा खियाए रहन, पहले हमें दे तबे हम कसम खाब। जहिया हम गाजर के हलवा बनाइब वहिया तुहार वापस कर देब, लेकिन आज तू कसम खा कि तू केरा तूरे नाई आ रहू। तू हमें चोरी लगावत है? अरे भगवान, इनके कुल केरा गिर जाए, सड़ जाए, खराब हो जाए। मोटको, तू आज पकड़ाए गए हो तबे ऐसे कहते हो। जे हमार केरा खाए ओकर पेट खराब हो, बीमारी हो, मर जाए। मोटको, तू चोरी के खाए खाए के भैंस बन गए हो। चलो घरे, वहीं फैसला हो जाए। हाँ चलो, वहाँ तो और सही रही, यहाँ तो हम अकेले पड़ जाते हैं। हाँ भैया बाबू लोग, तो आपको वीडियो कैसा लगा? इसी तरह हमारा वीडियो देखने के लिए लाल बटन जरूर दबाएं।